आओ, आओ ललका बहिनी, कब्बे से बैठ के अगोरित है, केहू बैठे, आओ, कब्बे से अगोरित है, आओ बैठो। कहूँ चली गई रही का तू, जौन दिखाई नाहीं पड़त रही है? कब्बे से देखत रहन तोहरे घर, जौन है, हम कहेन लगत गोबर ओबर पाथे चली गइन का ललका जीजी, कहूँ लौकत नाहीं हन। आओ बैठो, बड़ा देर से इंतजार करित है तोहार हम हो। अरे नाही जीजी, कहीं गए नाहीं रहन। दोपहर में बुढ़ऊ खाए आए रहन, खेते गए रहन, खाए आए, तो हम कहन का बना है, तो हम कहन छोटका दाल भात सब्जी बनाएन है, आ खाए लो। तो बुढ़ऊ कहन ले आओ खाए ले खाना। तब ले आएन जीजी, खाना दिहन जौन है, तो कहन जौन है सब्जिये नाहीं नीक है, हम नाहीं खाब खाना। अरे जीजी, अब बुढ़ऊ हमरे छोटके भैया जौन है, जानती हो, जौन है तनिको अगर खाना में लेकिन निकल जात है, तो तुरंते ना कर देत है कि हई नाहीं ठीक बना है, तो हऊ नाहीं ठीक बना है, तो खाए नाहीं खाना, तुरंते थरियवा फेंक देत है। अच्छा, एक बात बताओ जीजी, हथवे होए कभी जौन है घूम जात है यार वार, कभी जौन है नाहीं ठीक होत है, कभी ठीक होत है, तो लागत है छिन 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 करे, जानत हो जीजी। अब बूढ़ा हमरे जौन है कुछ बना देत हैं, तो कहत हैं, "वाह, बड़ा बढ़िया बनाइन है।" बूढ़ा हमरे इतना तारीफ करत हैं, हमनी के जौन है तनिको जौन है नमकवा यार वार हो जात है कम बेसी, लागत है छिन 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 करे बड़की जीजी। अरे जीजी, ऐसन छन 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 करे लागत है जैसे झिन के लइका। तो लइकवा से कहेन अपने जौन है, जाओ खेतवा से दू टमाटर ले आओ, चटनी लगाई दे। चटनी लगाई दिहन, अब दिहन, हम कहेन खाई लियो। तब दिहन जीजी, खाई लिहन जौन है, लेकिन छन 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 जीजी ऐसन करत रहे जैसे जौन है हम कहेन जौन है खाई लियो, चुपाई मार के उठ जाओ। तो खान चुपाई मार के उठ के गएन, यही कुल में जीजी जौन है बड़ा लेट होई गए। यही मारे जीजी जौन है लेट होई गए। बुढ़ऊ जौन हमरे बड़ा छछन्नी है, कौनो कम बेसी नमक होई जात है, कौनो कुछ होई जात है, तो जौन एकदम छन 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 कूदे लागत है, जैसे मरचा लगी गया है बुढ़ऊ के जौन है। अरे हमार जी, जानते हो जीजी, घरहूँ देखो, बाहरहूँ देखो, यही नाते जौन है जीजी लेट होई जात है, हमने आई नाहीं पाई थे अपने समय जौन है, बड़ा कारोबारी दिन चलत है ना जीजी। अच्छा अच्छा, ऐसन बात है। जानती हो, पैसा बड़ी परिश्रम से आवत है ये ललकी जीजी, जाने? हाँ, ये बड़की जीजी, जानती हो, ये बतिया देवरानी के जौन है, हम सिखावत रहन, कहन जौन है, मर्दे अपन जौन है, पेट काट काट जौन है, पता नहीं कितना मुसीबत से जौन है, पैसा भेजत है। यहाँ पैसा वैसा जौन है, बड़ा हिफाजत से रखा करो, कौने मुसीबत में काम आ जाए जौन है, केहू जानत नाहीं कौन मुसीबत पड़ जाए ऊपर जौन है, यह समझावत रहन देवरानी जौन है। अब हमरे यहाँ जौन है, कहीं जाते हैं, करत हैं, कुल पैसा लाई के हमरे हाथ में दे देता है, तो हम पैसा रखे रहित, और कहीं जाते जौन है, तो निकाल के दे देत, तो जौन है, बड़ा खुश रहत हैं जीजी हमरे जौन है। हाँ, ये ललकी, तब औरी का, ऐसे करे के चाही। हाँ, तब जौन है जानत हो, उहे मर्द जानत है, हमार मेहरारू जौन है, लक्ष्मी होते हैं, जाने? लेकिन जीजी जौन है, हमरे जौन है, बस जान भर पावे कि पैसा राखे हैं जौन है। एक के एक, एक के एक, हमेशा उनसे घटा रहत है, पानी घटा रहत है, तो पेट्रोले घटा रहत है, तो कमला घटा रहत है, तो कहूँ चाय पानी घटा रहत है, हमेशा, हमेशा ये बड़की जीजी हमार। अरे हम तो जौन है पागल हो जात उनसे जौन है। अरे जीजी, उनकर जौन आदत है जीजी, जानते हो, चार ठो लौंडन ले लिया जौन है, बाजारे चल जाइए जौन है, कहिए 100 रुपये दे दो, 50 रुपये दे दो, हमेशा मांगते रहत है जीजी, हमेशा मांगते ये करत रहत है, हमेशा जितना देत नहीं है उससे ज्यादा मांगत है। बस ये तो आदत इतना खराब है जीजी उनके जौन है। चुलबुलवा के पापा के जौन है, उहे आदत हमें ठीक नाहीं लागत है। बस उतने आदत उनकर खराब है बड़की जीजी। अरे हमार जीजी, उनकर ऐसन आदत है जीजी हमार, जो उतना तो लइकवो के नहीं आदत खराब होए। उनकर अगर 500 रुपये दे दो ना जीजी, तो पता नहीं का कई घरिया जौन है, पता नहीं चली जौन है पैसवा का करें जौन है, पता नहीं का करतन ये जीजी। अरे हमार बहिन, उ एक्के मर्दवन के आदत नाहीं है, सबके मर्दवन के उहे आदत है, ना ललकी बहिनी? खाली देख भर पाए जौन है, मेहरारून के लगे जौन है, पैसा धरा है, ले आऊ पैसा, मांगा करिहे, मांगा करिहे, मांगा करिहे, हमेशा मांग मांग जौन है खतम कई डारत है। अरे हमार बहिनी, अरे अपने पड़ोसवा के बात करित है जौन है, एक जन रहन हमरे पड़ोसवा में जौन है, कहन जौन है, जाओ कान के बोलावत है, ओहर गइन, ओहर तब तक एक झोरा जौन है गेहूं भर लें। अरे हमार दादा, ऐसा ऐसा जौन है करत रहन दादा। और सुनो ललकी, जब तक ओहर से आवत हिन, तब तक वही मुर्दहिया में की जौन है, झोरा लइके भागें चौराहा पर जौन है, ओहर से बेच के आए के, और उनके घरे रोज बवाल होए ललकी। जाने वहीं हम दरिया रहन, बहुत सुनत रहन ललकी। अरे बहुत सुनाई सुनन दादा। यस पैसा चोरावे, 100 रुपया, 500, 50 रुपया, बहुत पैसा चोरावे। ऐसे जौन है रोज चोरावे 100-50, रोज उनके घरे जौन है हल्ला गिद्दी होत है। यह जीजी हम रोज सुनी, हम रोज सुनी ललकी, सुनत सुनत हमार जी कच्चान गया है वहाँ घर से जौन है। यही मारे जौन है ललकी यहीं आई के पेड़ तर जौन है बैठे हैं और उनके घरे चली जावी, अब्बे जौन है अब्बे कचड़ कुम्मा होत होई। अरे मोटका जिज्जी, जौन है जानत हो, हमरे तो ऐसा नाहीं है जौन है, लेकिन जियरा खाई लेते हैं हमार, जब तक डाइन नहीं देती जौन है, तब तक जियरा खाई लेते हैं हमार। अरे मोटकी जिज्जी, हम तो सुने रहन जौन है, बड़ो जने जौन है, सरसों उरसों बेच लेते हैं, गेहूं वेहूं बेच लेते हैं। अरे नाही बहिनी, अरे एक दो दान जौन है बेच दिए रहन, तब से जौन है इतना हड़काए रहन, इतना डांटे रहन, इतना फटकारे रहन, तब से जौन है छुअत नाहीं हन। अरे हमेशा जौन है नटिया चढ़े रहित उनके जौन है, जितना सरसों नाप के देत, तौल के देत, उतना सरसों तेल हम लाइत जौन है, तौल के लेइत जौन है, जानियो। एक दिन जानियो बहिनी, दे रहे 5 किलो सरसों, कहन जाओ पेरा ले आओ, जानियो कितना लाई दिए रहन, 1 किलो तेल ले आए रहन, आ खरी जाना दियो, 2 किलो ले आए रहन। अब बताओ बहिनी, कहाँ चली गए? तब वह जौन है बेचे रहन हमने, तब वह जौन है हड़कान यस जौन है फटकारन, आ नट्टी पे चढ़ा रहे जौन है, कहे हमरे गउँवा के जने रहन, तो वह आके हमें बतायन, कहन जौन है, भौजी हो, भैया जौन है, सरसोईया ही बनियावा यहाँ बेचे रहन जौन है 3 किलो। तब हम उन्हें इतना बोलन, बहुत बोलन, ये ललकी बहिनी जाने हो, इतना बोलन कि जौन है, तब बस उनकर आदत छूटी गया है। इतना समझाएन हम उनका जौन है, कहन जौन है, एक एक दाना इतना मुसीबत से जौन है आवत है, इतना मेहनत करा जात है खेते में जौन है जाइके, वैसे बेचबा बताओ, इतना समझाएन ललकी जौन है। अरे जरूरत पड़त है तो बेच ले, हम नाई मना करते हैं जौन है, लेकिन क्या जरूरत के काहे बेचत हो? इतना इतना बात समझाएन, इतना फटकारेन, गाँवों के रहन, पड़ोसियों रहन, सब समझाइस बोलिस, तब बस जौन है उनकर आदत गए है छूटी। हाँ, तब और बहनी, एक आध मेहरारू रहतिन जानत हो, अपन ही बेचती हैं, मर्द के बेचवावती हैं। तो कुछ ये नाई सोचती हैं जौन है कि कहाँ से आवत है, कितना मुसीबत करा जात है, बूढ़ा बूढ़ी जौन है कितना मुसीबत से लई आवत है, घर में धरत हैं, काट काट के, पिसाई के, काट के, धोई के, जौन है इतना इतना मुसीबत जौन है झेलत हैं खेते में जाए जाए। अरे मोटका जिज्जी, ना जानत हो, हमरे यहाँ कैसन मेहरारू हैं, हमरे घर के बगलिया में के जौन है, अगोरत हैं, जैसे बूढ़ा निकलत हैं, तैसे जौन है गेहूं दे दिए 4 किलो, 4 किलो चावल दे दिए जौन है, बनिया यहाँ तुरंत बेच के आइसक्रीम मंगाए ले हैं, तमाकू मंगाए ले हैं। जैसे बूढ़ा निकले घर से गन्ना छोले, वे कहीं खेते बाड़ी निकल गए, और कहीं बाजारे चली गए, कहीं जाते हैं, तुरंत बेच के जौन है मंगाए लेते हैं। हमरे यहाँ के मेहरारू जौन है इतना रद्द है। ऐसे करत नहीं है मोटकी जिज्जी हमरे यहाँ के मेहरारू, जाने। आहि रे बप्पा, आहि रे मोरी मैया, ऐसे करत हैं। अरे जौन है, वो सब जौन है, कंटाइन होती हैं, जौन ऐसन करत हैं, जाने, मन मर्जी करत हैं जौन। अरे ललकी, ऐसे जानत हो, हमरे अम्मा यहाँ ऐसन एगो मेहरारू रहत रही, इतना आशिकी, इतना कमला खात रही जौन है, आ दतवा देखबू जौन है, ओकर इतना काला भुभुक भय रहे, पता नहीं कैसे जन जौन है, ओके रखे रहे आदमिया ओकर जौन है दादा, इतना गुटखा खाए, फचर फचर थूके, इतना गुटखा खाए, जब हम जाई, जब घरे आके बैठे, आ फचर फचर थूकत रहे, आ बात करे तबो मुँह से थूक निकले। हम कही, "ना ये दादा, अरे दल्ला में रहो हमसे तू, जौन है।" अरे जिज्जी, इतना दिन होई गए, हमन के नशा पत्ती जौन है, नाही किया जाए, नाही करा जाए। हमरे दू ठो बिटिये हन, जौन है, ओकर बाबा जौन है, चिनौटी मांग लेते हैं, तब वो कहत हैं, बिटियवे हमार कहत हैं, "नाई बाबा, हमनी के जौन है, ये सब नशा पत्ती वाला सामान नाई छुआ जाई।" ऐसे कहत हैं हमरे बिटियवे। अब बताओ, हमन के जौन है, बिटियवन केतना समझ है, तो हमन के केतना समझ होए के चाही जौन है। अरे मोटका जिज्जी, तब हम बिटियवन के अपने बोलित है, "अरे तोहार बाबा हो, तू नाई खाती तमाकू माकू, पान पत्ती जौन है, अरे मांगत है, ले जाके धई दो।" ऐसे बोलबू जौन है, तो केहू जौन है सुनी, चार ठो गाँव के आदमी, तो का कही बतावो? कही, "हे फलाना नतिनी ऐसे बोलत रहन फलाना के जौन है," ऐसे कही, का कही, दुनिया हंसी ये बिटिया लोग, ऐसे समझावत रहन बिटियन के अपने जौन है। बताए न ललकी, हमरे अम्मा यहाँ जौन है, ऐसे रहे नहीं जनी जौन है। अरे दादा, नीचे के संगरी पड़ाओ तो नीक बनाओ, और बेकार के संगरी पड़ाओ तो बेकार बनाओ। ऐसे खात रहन दादा, फचर फचर थूकत रहन, इतना कमला खात रहन दादा। ऐसे बहिनी जौन है, अपने अम्मा रहन, हमरे सहेली रहन, बड़ा हमला पसंद खात रहन, आशिकी खात रहन। हम बोले जौन है, हमरे सहेली के अपने जौन है, ऐसन बोले कि जौन हमरे संगे रहे को होई तो ई सब ना खावो, बहुत बोलन। अब सुनो ललकी, जाने ऐसन जौन है, उनके मुँह पकड़ के कह दे जौन है कि कमला ले आओ, खावा जाए, आशिकी ले आओ, खावा जाए, 50-50 गारी देती हैं। अब जौन है सुन के जौन है, कमला आशिकी के नाम सुन लेती हैं तो दूर से गरियावत हैं। और वैसे जौन है खूब फचर फचर खात हैं, जब से बोले हम तब से बंद कर दे हैं। अरे नाई बहनी, कौनो तमाकू माकू खाए वाला चीज हो, बताओ? देख ले आदमी खात जौन है तो घिना आ जाता है, फचर फचर खाते हैं, मुँह गन्हात है, लमास जौन है। ये कौनो नीक चीज थोड़ी हो बड़की जिज्जी। हाँ, ये हमार बहनी, तू सही कहत है दादा, ये सब नीक चीज थोड़ी न हो। अरे मोटकी जिज्जी, जानत हो, जे अचका खात है, कमलवा खात है, दतवा तो ओकरा सरि जात है, गौ किल्ले रामदेव। जानो, दिना भर पेले रहत है जौन है कमला अचकी जौन है, जवनिया में तो नाहीं मालूम पड़त है, जब बुढ़ात है जौन है, जतना रहत है गर्दवा सब तमकुआ जौन है, सब जाके फेफड़वा बैठे रहत है। अरे दादा, अइसन जौन है, बुढ़पा में मालूम होत है दादा। एक जनी रहन ऐसे बतावत रहन जौन है, अरे जवनिया भर तो खाए लिहन, अब देखो कैसन पछताइत है जौन है, अतना कमला अचकी खाएन, खूब खाएन कमला अचकी, बतावत रहन मोटकी जिज्जी, ऐसन ऐसन बतावत रहन, रोवत रहन ये बड़की जिज्जी। सांस जौन है, लइ नाई पौतिन जौन है, ऐसे छटपटाए छटपटाए मरत हिन जौन है बड़की जिज्जी, ऐसन रोवत हिन, बतावत हिन, बिलखत हिन। दादा, हमें तो जौन है इतना शर्म आवत ही, बतावा, इतना दया आवत ही ये जिज्जी, कि सुन के उनके बतिये जौन है, हम सोचित मनइये कैसे खात हैं, कैसे मेहरिये सब खात हैं तमकुआ सुरतिये दादा। अपने लइकवन बच्चवन के नाई सोचत हिन जौन, ऐसन खात हिन, अगवा चल के फिर मुड़िया पाए जब ऐसे रोए हैं जौन है, तब मालूम पड़ी। अब केका केका समझावा जाए ये मोटकी जिज्जी। अरे काव करे जाए ये ललकी, खाए दे जेका खात है, आगे चल के वैसा भोगे जौन है परेशानी, तब मालूम पड़े आँख की पट्टी खुले है। अहे जिज्जी, चली जौन है लेट होत है, जौन है काम बहुत पड़ा है जिज्जी हमार, जाने बर्तन वर्तन कुछ धोए ना आए हैं, और छोटका के हमरे जौन है तबीयत कुछ खराब है, बूढ़ा हमरे कहे रहे जाओ गोबरा पाथ आओ, आए के जौन है बर्तन वर्तन माँज लियो, चली ये हमार जिज्जी। तो चली जिज्जी जौन है, हमें बूढ़ा जानत है, उन्हें 7 बजे खाना चाहिए बरसात में जौन है, 7 बजे खात हैं, चली चूल्हा चौका जौन है देखी दादा, नहीं तो आ जाए, जान जाए कि जाए के बड़की जौन है बैठी रही वहीं, जौन है तो बड़ा बात बोले हो। नहीं जिज्जी, जौन बाकी बतिया होई, काल बतिया लिया जाई। हम कहें लाओ जिज्जी, तो यहाँ कहीं बैठ जाई, चार झोंक बतियाए लें, जौन है काल बतिया लिया जाई जिज्जी, जौन है बड़ा लेट होत है, जाए चूल्हा चौकी देखी जौन है। हाँ, ये ललकी बहिनी, चलो, 5 बज गया है, हमहू चली चूल्हा चौका जौन है देखी जौन है। तुहूँ बैठ के गोरता है जौन है, गाँव के पड़ोसिया है, तो बताए हैं जौन है कि जौन है ललका जौन है, गइन है गोबर पाथे। तो हम कहे चली बाहर बगीचा और जौन है बैठी जौन है, अब यहाँ चार झोंक बतियाए लेबे ललकी से, उहे गोरत रहन बैठ के तुहका। हाँ हमार जिज्जी, चली जौन है, आज के बतिया जौन है, काल बतियाए लिया जाए। ठीक है, हाँ जिज्जी? ठीक है जिज्जी, जौन है चली तो घरे, रतिया जौन है फोनवा करब, तो फोनवा बतियाइबे, नहीं तो काल अइबे करब जौन है, तो काल बतियाए लिया जाए। ठीक है जिज्जी? हाँ चलो बहिनी, हमहू चली चूल्हा चौका करी, चूल्हा चौका दिन होइ गया है जौन है, 5 बज गया है, लेट होत है, चलल जा।